कलसुप चढ़ाइब हम जोरे जोरे, कलसुप चढ़ाइब हम जोरे जोरे, दुधवै से देहब अरगिया सूरुज मल के भोरे भोरे, दुधवै से देहब अरगिया सूरुज मल के भोरे भोरे, कोसिया भराइब हम जोरे जोरे, कोसिया भराइब हम जोरे जोरे, छठ माई के करब परबिया अरग देहब भोरे भोरे, छठ माई के करब परबिया अरग देहब भोरे भोरे। अरे मोरी माई रे, ई पटीदारे के पतोहिया हमरे घरा में से काहे निकरत बा? और देखे है ओकरे हथवा में जैसे दाल ओल लिहे रही है। तनी छोटकी के बोलाए के पूछी तो। अरे ये छोटकी, छोटकी! जीजी, तू आए गयू, कहाँ चली जाती तू बिना बताए? गए रहे दौरी लावे। ई ले दौरिया पकड़। जीजी, रंगिनका दौरिया लावे चाहत रहा ना तुहैं? का करे के रंगिनका दौरिया लावे जाई? रंगिनका दौरिया के तनी ढेर पैसवा मांगत रहा। चलो इहउ दौरिया ठीके बा, ना होई अपने हथवे से सजाए लेब। कहत हई छोटकी, हम घरा में नाय रहे, केहू आए वाए रहिन है? नाही तो जीजी, केहू नाय आए वाए रहिन है। तै झूठ कब से बोले लागे छोटकी? झूठ बोल के छठ पुजवा करबे? अबहिने हम देखे है कि अपने पटीदारे के पतोहिया हमरे घरा में से निकर के गए है। तो एकरे माने जीजी, तू उन्हें इहाँ से जात देखी है का? देखे है तब न तोसे पूछत हई, का करे आए रही उ इहाँ? जब देखी है तब का चली है उ हमसे पूछे? पूछत यह मारे हई कि ओकरे हथवा में हम कुछ देखे है इहाँ से लई जात। अब ई ना कहे कि तै ओका कुछ दिहे ना है, काहे कि अपने अँखिए से देखे है, कुछ लइके गए है अपने घरा में से। लइके जातो देखी है जीजी? चलो, जब लइके जाते देखी है तो बताई देत हई। आए रहिन एक कटोरिया चना के दाल मांगे, उहै एक कटोरिया चना के दाल दिहे है। का करे के? का करे के? जनतिउ नाय आज नहाए खाए है। चना के दाल भात लौकी खइहें सब केहू। उनके मनसेधू लौकिया लाइन और चनवा के दलिया लावे के गइन भुलाए। उहै आए रहिन हमसे एक कटोरिया चना के दाल मांगे। ओकर मनसेधुआ चना के दलिया लावे के भुलाए गए, तो तै अपने घरा से उठाए के दई देबे? केसे पूछ के तै दिहे है? एको आखर हमसे पूछे है कि जीजी हो, पटीदारे के पतोहिया हमसे एक कटोरिया चना के दाल मांगे आए बा, देई कि ना देई? बिना पूछे तै एक कटोरिया चना के दलिया ओका दे दिहे। जीजी, तू घरा में रहिउ कहाँ? जब घरा में रहतू तब न तुमसे पूछते। तू तो आवत है अबहिन, जब तू ना रहिउ तब न एक कटोरिया चना के दलिया उन्हें दिहे है। देबे काहे के तै ओका? जीजी, आज नहाए खाए है। नहाए खाए है तो का हमरे घरा में से मांग के ले जाए के बनइहें खइहें? मंगाए लेतीन अपने मनसेधुआ से, का करे हमरे घरा में से मांग के लेके गइन है? एक कटोरिया दलिया दई दिहे तो का होई गई जीजी? का होई गए नाही, जब तू जानत हिउ कि हमरे घरा से ओकरे घरा से बोल चाल नाय है, त तू चली हउ मेल जोल बढ़ावे। जेकरे साथे अम्मा से नाय पटतै, ओसे चली हउ तू व्यवहार बनावे। कहीं अम्मा जान पइहें ना, त मुड़वा के एको बरवा नाय छोड़िहें। तोहार झोटवा तो नोचइबे करी, तोहरे साथे साथे हमरो झोटवा नोचाई। का करे के अम्मा के बतावे जइबू? ना अम्मा के बतइबू, ना केहू झोटवा नोचाई। ऐसे घरा के समनवा उठाए उठाए दिया करबू, जहिया अम्मा जाने ना पावे। ऊ कुल हमसे नाय होई। अपना बनी रहबू अम्मा के मुँहा पे चिक्कन, और हमें तीत बनैबू। तो एकरे माने तू अम्मा के बतैबू जरूर। बताइब नाही, अम्मा के बाद घरा के मलकिन हमही बनिब। ऐसे लापरवाही करिब तो अम्मा हमें घरा के मलकिन बनइहें? अरे का होई गए, का होई गए, का होई गए? काहे तू दूनो देवरानी जेठानी में झगड़वा होत बा? ई तो देखत है छठ पूजा के शुरुआत नहाए खाए से ना होई के लड़ाई झगड़ा से होत बा। तो का करी, ई कुल छोटकी के चलते होत बा। जेसे तोहरे माई से नाय पटता, ओसे एसे पटत है। केसे पटत है? अरे अपने पटीदारे से। आज नहाए खाए है, पटीदारे के पतोहिया आए रही एक कटोरिया चना क दाल आने, छोटकी उठाए के दे दीस। अरे ओकर मनसेधुआ चना क दलिया लावे के भुलाए गए, तो का हमरे घरा से मांग के लइके जइहें? ना केहू से पूछिस, ना बताइस, सीधे कल्ले में उठाए के दे दीस। दौरिया लइके आवत रहे, देखे अपने घरा में से पटीदार के पतोहिया चना क दाल लइके निकरत रही। छोटकी के बोलाए के पूछे, केहू आए रहिन का? कहत है नाही तो। झूठ बोल के चली हई छठ पूजा करे, लेकिन हमसे तो झूठ नाय बोलाई। ई बतिया तोहरे माई से बताए के रही। वैसहू कौनो बतिया हमरे पेटवा में जल्दी पचते नाही। जब तक कह नाय देई तब तक हमरे पेटवा में खौला करी। काहे जिज्जी त्योहारे में झूठ मूठ के झगड़ा मचावत हयू? झगड़ा हम मचावत हई कि तय मचाए है? के कह रहा ओका एक कटोरिया दाल देवे के? ना ओका त एक कटोरिया दलिया दिहे होते, ना झगड़वा होते। अरे जाए देव, काव एक कटोरिया दाल के लेके हल्ला मचाए हयू? काहे नाही हल्ला मचाइब? तोहरे माई के चोरी चुप्पे उठाए के जौन मन कही दे देइहैं, और कहत है हल्ला मचावत हई। अगर तय चाहत है कि बतिया जाए के हम अम्मा से ना बताई, तो यही लागे जाए के आपन दलिया मांग के ओसे लइके आओ। एकदम छुतेहरे हयू का? एक कटोरिया दाल का हम दे दिहे, मांगे खातिर हमें पठवत हयू? कहे हइन उनके मनसेधू बजरिया से अइहें तो लाए के दे जइहें। और तू कहत हयू हम यही लागे जाए के मांग के लइके आई? तब रहाय दे मांगे के, रहाय दे, रहाय दे, रहाय दे, जात है यही लागे अम्मा से बतावे। कहो ए अम्मा, अम्मा, सुनत हयू? अरे सुनबू? का सुनावत है रे बड़की? का होत बा ई घर में तोहरे पीठ पीछे, तुहे कुछ पता है? का होत बा हमरे पीठ पीछे? देखो अम्मा, ई घर में के आवत बा, के जात बा, के देत बा, के लेत बा, ई कुल देखे के हमार जिम्मेदारी बनत है। काहे कि तोहरे बाद ई घरा के मलकिन हमही बनिब। एही से कौनो बतिया होत है त हमार फर्ज बनत है तुहे बताइब। ई लेव चाची, एक कटोरिया चना के दाल तोहरे छोटकी पतोहिया से मांग के लइके हम गए रहे है। जनबे करत हू आज नहाए खाए है, हमार मनसेधू लावे के गए रहिन भुलाए। एही मारे तोहरे छोटकी पतोहिया से एक कटोरिया दलिया मांग के लइ गए रहे, तो उहे हम लौटावे आए हई। अबहिने लौटाइब जरूरी रहा है। अच्छा तो चाची हम चलत हई, जय छठी मैया। हाँ तो तू कुछ हमें बतावे आए रही है? इहे तो बतावे आए रहे है, इहे देख लेव। तोहरे पीठ पीछे छोटकी चली बा पटीदारे से नाता जोड़े, जेसे तोहार नाय पटता, ओसे छोटकी से पटत है। बिना पूछे एक कटोरिया दलिया उठाए के दे दिए रही, ये देख लो लौटावे आए रहिन। एक बात बताई बड़की, छठ पूजा एक ऐसन त्योहार है ना कि मनई ओहमे कुल लड़ाई झगड़ा भुलाए जात है। एक होए के सब छठ माई के पूजा करत हिन। जौने घटवा पर पटीदरवे जइहें अरघ देवे, ओही घटवा पर तो हमहू लोग जाइब अरघ देवे। छठ पूजा मिलजुल के करे के चाही, लड़ाई झगड़ा तो जिंदगी भर लाग रहत है। कम से कम छठ पूजवा में तो शांति बनाए के रखी। और वैसहू चना के दलिया मांग के लइके गए रही, आज नहाए खाए है। दूसरे दिन कहियो मांगे अउते तब वही लागे बतौते, लेकिन छठ पूजा में मांगे आए रही, यही से कुछ नाय बोले। अगर हम लोग के लिए छठ पूजा है तो उनहू लोग के लिए तो छठ पूजा है। एक कटोरिया चना के दलिया दे के छोटकी कौनो गलत नाय किहिस। जैसे लौकी चना के दाल भात खाए के हम लोग बरत रखिब, वैसे तो वहू लोग रखिहें। यही से छोटकी के ऊपर गुस्सा हमें तनको नाय लागी। जय छठी मैया की। जय हो, जय हो। लागत बा घरा के मलकिन छोटकिए के बनइहें का?